नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन में आप सभिन के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत हैं अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। कोरोना से मरे वाले लोगन के परिवारजन का मिली 50-50 हजार रुपया के सहायता राशि। बीएसएफ जवान शैलेंद्र दुबे के मौत पा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जताइन शोक, दिहिन श्रद्धांजलि। बलरामपुर के चरनगहिया गांव मा रात के सोवत समय एक्के घर के दुई लड़कन का काटे सांप। बहराइच मा आकाशीय बिजली गिरे से भवा दुई किसानन के मौत। दशहरा के जुलूस मा पीछे से घुसा वाहन, वाहन के चपेट मा आवे से चार लोगन के मौत होइ गवा और करीब दर्जन भर लोग गंभीर रूप से घायल होइ गए। नितिन अग्रवाल बनिन विधानसभा के उपाध्यक्ष। करीब 2 दिन से मौसम के मिजाज बदल गवा है, फसल के भवा नुकसान, किसानन के माथे पर देखान चिंता, किसानन के मेहनत पा बारिश फेरिस पानी। सिद्धार्थनगर जिला मा चैनपुर चौराहा मा माँ पार्वती रमई मिश्र बाल विद्या मंदिर विद्यालय मा प्रबंधक गणेश प्रकाश मिश्र और प्रधानाचार्य आशीष मिश्रा के अध्यक्षता मा करावा गवा सामान्य ज्ञान प्रतियोगिता। अब समाचार विस्तार से। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि कोरोना से मरे वाले लोगन के परिवारजन का मिली 50-50 हजार रुपया के सहायता राशि। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भारत बांग्लादेश अंतर्राष्ट्रीय सीमा पर कर्तव्य पालन के दौरान वीरगति का प्राप्त भए कानपुर के नगर निवासी बीएसएफ जवान शैलेंद्र दुबे का मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भावभीनी श्रद्धांजलि दिहिन। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ घोषणा किहिन कि मृतक के परिवार का 50 लाख रुपया और परिवार के एक सदस्य का सरकारी नौकरी दीन जाई। बलरामपुर के चरनगहिया गांव मा रात के सोवत समय एक्के घर के दुई लड़कन का काटे सांप। बहराइच मा इलाज के दौरान एक के मौत होइ गवा और एक स्वस्थ होइके घरे लौटि आवा। बहराइच मा तेज बारिश के बीच आकाशीय बिजली गिरे से भवा दुई किसानन के मौत। दशहरा के जुलूस मा पीछे से घुसा वाहन, वाहन के चपेट मा आवे से चार लोगन के मौत होइ गवा। छत्तीसगढ़ जशपुर नगर पत्थलगांव मा दशहरा जुलूस मा पीछे से घुसा वाहन, वाहन के चपेट मा आवे से चार लोगन के मौत होइ गवा, करीब दर्जन भर लोग गंभीर रूप से घायल होइ गए। बसपा प्रमुख मायावती कहिन कि छत्तीसगढ़ के घटना लखीमपुर खीरी जैसन है। करीब 2 दिन से मौसम के मिजाज बदल गवा है। तेज बारिश के वजह से फसल के भवा नुकसान, किसानन के माथे पर देखान चिंता, किसानन के मेहनत पा बारिश फेरिस पानी। विधानसभा उपाध्यक्ष पद के खातिर सोमवार का विधानसभा सत्र के दौरान आरोप प्रत्यारोप के बीच संपन्न भवा चुनाव मा भाजपा समर्थित समाजवादी पार्टी के बागी नेता नितिन अग्रवाल 244 वोट से सपा प्रत्याशी नरेंद्र सिंह वर्मा का हराई के जीत गए। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ शुभकामनाएं दिहिन और नितिन अग्रवाल का उपाध्यक्ष के कुर्सी पा बैठाइन। सिद्धार्थनगर जिला मा चैनपुर चौराहा मा माँ पार्वती रमई मिश्र बाल विद्या मंदिर मा करावा गवा सामान्य ज्ञान प्रतियोगिता प्रबंधक गणेश प्रकाश मिश्र और प्रधानाचार्य आशीष मिश्रा के अध्यक्षता मा सामान्य ज्ञान प्रतियोगिता करावा गवा। प्रथम, द्वितीय और तृतीय छात्रन का पुरस्कृत कीन गवा और अन्य शिक्षक पिंकी मजुमदार, शिखा मिश्रा और अभिषेक मिश्रा, राजेश प्रकाश मिश्र के अध्यक्षता मा सामान्य ज्ञान प्रतियोगिता करावा गवा। यही के साथ मा साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ है। जय श्री राम।